खान है। कई हम काम कैले रहे, कैले रहे, कमाई करके जिंदगी हमार बीत जाती है, हुए समझी में ना आवत है। सुना ए शीतला मैया, दे दा एक ललनवा, हमरे कोखिया बिचवा हो जइहन अजोरवा ना, हमरे कोखिया बिचवा हो जइहन अजोरवा ना। केतनो मनइबू बिटिया शीतला माई के असरवा, जबले ब्रह्मा जी के हो, जबले ब्रह्मा जी के ना डोली असनवा ना, जबले ब्रह्मा। ओ! का रे? ये का होता? बटोरत ही दीदी। हैं? बटोरत ही। ब्रह्मा जी के असनवा बझिनिया नहीं। ये दी, तू एक बात बार बार काहे कहा लू? तोहार हम हमें काम दिहन का? तब कैसे ते गावत बजावत है बड़ा खुश होके? जब गावत है तो रो, गाव ना। ए, हे ब्रह्मा जी, लड़का दे रे। तू बिरावत है दीदी ने, तोहार समय ठीक है, तू बिरावत, हमार समय भारी है, तो तू हमके ऐसे कहबू? बिरावत है, खुश होइ गई बे दई है, खुश भई है। अबे भाई ना दिले खुश होइ गई, रोई के कहा तब सुनिए। बड़ा निक करतब करे हऊ ना, पता ना कौन जन्म के बिगाड़े हऊ कि जवन लड़किया बदे आहकत हऊ। अब काम करे के करे, करे है कि ना करे है? बटोली बर्तन उर्तन मजली है। हाँ। दीदी तू 100 बात कहल करा, लेकिन ई लड़का बच्चा वाला ताना मत मारल करा। काहे ना मारी, काहे ना मारी हो? देवर हमार लड़का खेलावे बिदा यहाँ की जात बा। ससुर बैठे बाटे कि खे लड़का होता है, हमार त सयान होइ गयान। बाकी त सबकर मुँह देख के तोहे कही था। देवरवा जाए जाए सबसे कहा था, दूसर बियाह कैले का भौजी, हमरे लड़का ना, हमें सब निर्बंसी कहा था। दुनिया कहत बा त उहे हमहू कही था। और अगर देवरवा के अंदर कमी होता? अब ये है, देवरवा का, ले जा, जांच कराई ले। जांच करा ले। चलो, अच्छा, ठीक है, एक लड़का बच्चा ना दीन है, जब से आए हैं, खाली भैंसी खिनाए बैठ के खाए रही हैं, भैंसियो। खाए खाए पली हो, लड़कियां कहाँ से हुई हैं? पली रहा, अपने लड़का बनी रहा, जवन आए चाप लेबू। तोहरे लड़कन है ना, उन्हें देख के जुड़ाई ला हम। हैं? तोहरे लड़कन है ना, खिलाई ला अपन। तब का मार मरत हऊ? जब जुड़ा तो जुड़ात रहा। जब जवन तू खड़ी खोटी सुनावे 1-1 किलो मुर्गा एन चाप जइहैं, 20-20 ठे अंडा चाप जइहैं, पनीर चाप जइहैं। वो खाना है, तोहार देवर खाने हम ना खाए। इतनी, इतनी इनके सब चर्बी हो जाए, लड़कियां हैं, तो उन्हें बहुत खराब लागत है, ताना मारत है दीदी। दीदी सही कहत है, इन्हें बड़ा खराब लागत है। जा, पता नहीं कौन करतब बिगाड़े हऊ। जब कौनो काम करे जात, हमेशा ताना मेना मारे। भगवानो ना सुनत हउवन कि सुन लेई। इतना, इतना हम ताना मेना सुनत ही, हमार जेठान ताना मार देती, तोरे लड़का ना आवत, हम बाजी ने ठांडी ने, या भगवान हमरो तू सुनबा कि ना? बच्ची, आय हो मैया, अरे हमार बाबू, मम्मी कहाँ चल गई नी है? मम्मी, जिन रोवा, देख ला लड़का छोड़ छोड़ दीदी हमार चल जाए, कहियन कि हमरे लड़का नाही, मत रोवा, दूध दूध पीला है। मम्मी कहाँ छोड़ के चल गए नी? भैया आया, हमार लाला आया, तू बेटवा है ने हमार, तू बेटवा है। हाँ, तू बेटवा है, माई है, ए माई है, बड़की माई है, मैया माई है ने, नागिन कजनी के हाँ का। दीदी फिर खेलावत आई। जब तई हाथे में लेथे, जब बे हाथे में लेथे, वही दिन से हमार लड़के रोवे लागत है, सारा रात सारा दिन रोवत है। जबले झराई फुकाइत ना, जबले भभूत ना लगाई, तब देख, देखत है, रोवेला। देख, देख ले अपन करतब तै। हमें कहबे कि दीदी कहाँ थी? अगर तै सही रहते, तोर करतब सही रहते, हमार लड़के काहे रोवत तोर करतब? हैं? हाँ। लड़के मार काहे छुए थे? तो के अरे एक दाई ना। हम जदुइन टोना ही ना है, तू हमके कहा तू कि टोना लग जाता, लड़का हम रोइबा करियन। अच्छा, ओकर पहले त ना रो, जब दिन छुए देते, ओहि दिन से रोवे चालू कर देता। देख, ना, दे, ना। दे, दे, हमार लड़किया दे। तैं खिला लेवे दा। हैं? खिला लेवे दा, भैया। बहुत शौक लागल ना? हाँ। पैदा कर ले। पैदा कर ले। बहुत शौक लागल था। दीदी, तू बार बार एक बात कहा लू, जब हम खिलावे जाब तब छोड़ के लेके जाबू, जब खिलावे जाब तब छोड़ के लेके चल जाबू। तू हमरे के रहबा ने, मम्मी के ना रहबा ने, हाँ, हमरे के रहा। तू ही पैदा करे हऊ ना, यही मारे, तू ही पैदा करे हऊ। दा, हमार लड़के बहुत जल्दी सीधे से दे ना, हम छोटा छोटा उखाड़ के भाई पटक टंकी खिला लेबे दा। हैं? टंकी खिला लेबे दा। के एकदम ना, कतई ना, ई सबसे पैदा कैलो दीदी, जाना से तेकर मतलब का? हैं? पैदा देबे कि ना देबे? कहीं छोड़, आधा घंटा। छोड़, तोर लगे रोवत हमार आधा घंटा, आधा घंटा खिला लेबे दा, आधा घंटा। हमार लड़का ई मारे लग ना, ना। ई हमार लड़का ना, ई हमार लड़का रोगहा कह दे। छोड़, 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 छोड़। आधा घंटा रुक जा। हैं? आधा घंटा रुक जा। जबरी? हाँ। जबरी? नहीं। के? सीधे से दे, सीधे से दे लड़का हमार, छोड़, छोड़, छोड़ जल्दी। लड़का लेके लला पला करे चली है। बड़ी सौखत है, मार दे मुँह फूट जाए, छुइबू ते। छुई दे तो रोही लागत है, बड़ी कायदे के बाटी नहीं। जब हम खेलावे जाब तब अइहें ताना मेना मरिहें, तब अंड के बंड हमें कहा ही नहीं, बाझी नहीं, ठाठी नहीं, भगवान ना सुनत हुआ, जिंदगी भर हम तनवा सुनत रह जाबे। का हो छोटका, कैसे रोवत हो? मत रो, काहे बदे रोवत हो? का भयल, हमसे बतावा। जब हम काम करे जाले तब दीदी अइहन, हमेशा ताना मरिहन हमें। अच्छा, वो जो रुनझुन है? कहियन बाझी नहीं ठाठिन तो ओकरे होबे न करी। ए वनी भाई, कितना दिन भर तर शादी बियाह भइले के बाझिन ठाठिन कुल कहा लगनी, उनके लाज शरम ना लगता का? और लेके आइले नी का नैहरवा से खेलावत का? अपन लड़का छोड़ ले जाइहन, कहियन तोरे अंदर कमी है, ते भैंस है, ते पल वैसे अंडा खाती, ई खाती, ऊ खाती, हम खाबो ना कहे कोनो चीज। खाए ना, मुँहे खोता लगा कर। अब आई तो 4 साल तार शादी भइले भल ना। हाँ। हमरे 10 साल में लड़का लड़की भल ना, लेकिन हमारे देवरान जेठान बहनी बड़ी निक रही, बहुत बढ़िया रहनी। आज तक हमारे जेठान देवरान कभो मेहना ताना ना मरनी। आपन बिटिया बेटवा वाले हमरे पर छोड़ के चल जाए, कहा कि ला छोटका तू खेलावा बोलावा, अकेले मत रहल करा। कैसन तहार जेठान देवरान नहीं लो? हमेशा ऐसे काल करियन दीदी, एक मरे डर के मल्ले हम कतो ना जाई, तो वही तो ना केहू के लड़का बच्चा खेलाइला, खेलेबो करीला, तब वो बहुत डरा डरा देखाई नहीं है ना, हमार बार ओर देखा कुली तो खींच लेनी है, काथी नहीं, ऐसे तैराबी हम हमेशा। जब कहा था, भगवान के घर में देर अंधेर नहीं, भगवान तो दइहैं, तो हम बिटिया बेटवा इतना दे दिए, इतना दे दिए ना कि तोके थरिया न मिली खैले का, इतना सोचला। कहा दा उनके, उनके कहले से का होला? ए दीदी, चला, तू चला ना, तो हमार देख लिया ना फिर। सही कहू, उनके थरिया ना आटे। देख लो। दोना पतरी में खियइहैं। हाँ, दोना पतरी में खियइहैं। अरे, जेकरे दुइया थरिया, अगर चार ठे हो जइहैं, तो ना थरिया भरता रही। अच्छा, एक काम करा, बहुत बढ़िया बाटू तू ना, हम बहुत खराब बाटी। अपन एक आठ लिए दे दे के, जब हो जाए ले जाओ, जा, जा। अरे, खेलौती है ना, हमारे खेलावत ना, लिखा पढ़ी के साथ दे दे, जब ओकरे होए तब तो दे। जा। कैसन तू हऊ बहनी? हाँ? तोरे आँखी पानी ना बा, सिखवे, जा। बड़ी न, का रे? दीदी बहनी बहुत निक लागत हिन तोके, हैं? आवत रहनी। बोला ले। फट से करे लगबो, हैं? दीदी बहनी बोलाए ले हैं। मार जवन जवन मार ना लग ललिए बैठ जाए अब, जानू? नौटंकी करत हिन, नौटंकी में बहुत तू आगे बाटू। दीदी देखा, तोहू आन के घरे का लोग इतना तू कहत हू, बहिन समान हऊ, जेठान हऊ, सास ना जियत हिन, तू ऐसे ऐसे हमें काहे उल्टा सीधा कहत हू, हमार आदमी कबो ना कहने। उल्टा सीधा तू कहवावत हऊ तब कहत है, वैसे कहत है। हम भगवान हो जाई, भगवान हो जाई हम, तू इतना कुल कहीं ना आवत, भगवान एक देन तोरन उठे भाई ने। जब हमें सब ताना मारत, हम तोके मारी था। हम मतलब कहत है। तू सब कही तो हम सुन लोग पहले, जब हम जाए जाई थे ना, तै तो बाहर जाती ना, नहीं। जब बाहर, हे बहनी, तोरे देवरनिया के बाओ हो, हे बहनी, तोरे देवरनिया के बा, कहे तो नाही है बहिना। तो अरे ये बहनी, 4 साल बियाह भय होई गया, आजकल तुरंते सबके लड़का हो जातन। ऐस न होए को के होबे न करे, बाझिन होए। तो बताओ, हमरे कैसे बर्दाश्त होए? तू बियाह करे गा लालू, तबे पूछ ले लो तू कि बहिनी हो, तो लड़की एक लड़का बच्चा होई, करी कि ना करी? हाँ, लियावे के उतना ले दे के आई, तब तक 2-3 साल बहुत इज्जत कैलू। अब देखा छोटका, तोहे बहुत खराब लागत हौ ना, हमहू खराब लागत है। हमहू खराब लागत बहनी, जब हमार दिमाग दूसर केहू खराब करत है, तो हम कैसन तोहार दूसर दिमाग केहू? अबे तू सुनबे ना करू, हमरे शौक ना लागत तोके बाझिन कहाई के, अगर हमार चले ना, तोरे न होइए हमरे हंता, आपन मनबे ना तोरे हन। लेकिन जब हमार मुड़वा कब खराब हो जानत हौ, जैसे हम गोरुआरे जा, जैसे खेते जा, जाए मिले है बहनी, कुछ खुशखबरी हो। हाँ। तोहरा घरे अब बरही होए, अब तोहरा घरे बधावा आए। अच्छा बतावा, कवन जवाब दे? उहे हमार पारा गरम होत है, तो तोहे आए का मुँह नहीं सुनाई देत है। मतलब बाहरी केहू कुछ कहे, तो तू हमें सुनाइबू? अब का करी, जैसे तोहे ना बर्दाश्त हो, तो हमहू ना बर्दाश्त हो। हमार आदमी देखा कुछ ना कहते दीदी, बाहर। बहुत फट से तो तू नाराज हो जात हो। बुरा तोहे नहीं लागत बा, बुरा हमहू के लागत बा, जानू कि नहीं? सास होती ने इतना ना कहती जितना तू सास की नहीं एकदम से कही ना आवत हूँ हमके। एक चीज तोहार इहे हमें बहुते निक लागत है कि जवन तोहे हम कुछ भी सुनाई देत है, बाकी तू जवाब ना दे। तू आजकल आवत है डोली उतर के तुरंत लड़े लागत है। हमें ना बर्दाश्त हो, दूसरे के सुनीत है। जब तू ऐसे बाटू, तोहे इतना कुल कहना, इतना बोल तू सुन तू, अब तोहे एक से एक बड़ा से बड़ा डॉक्टर के लगे ले चलबै। देखाइबू हमें? हाँ, ओझाई देवाई कुल कराई, जब तक न हो जाइए तब से एको पिंड छोड़बे ताना ना मारबू ना? पगली, हम तोके ताना ना मारित रे। हाँ। जब दूसर केहू हमें तनवा मारत, तब हम तोके मारित, बर्दाश्त ना होत। समझ बात हमार तय। चला, अच्छा, ठीक है। आपन है ना, हाँ। तो हमसे ना बर्दाश्त होत, हाँ। तब मारित। चल, चल, अब लिया चली तोके ओझाई कराओ पहले, चल। अले।